तोर जेठनिया तो अहरी ओहरी घूमबे करत है। अरे चाची, तो का करी, अकेलवे टहलिया करबे करबे, जब बता दिया थी, बता के अपना फरार होइ जाती, तो अकेलवे न करी तो का करी, कहाँ जाई मनई वाला अलग से। अच्छा, तो आज हम तुहें यह बताइ दीता है, आज के बाद तू कुछ करियो ना, जान गऊ? का सब तुहिन का दे देंगे तोरे बूढ़ा, कहाँ गई तोरे बूढ़ा के ना देखाई पड़ता का? कुछ कहती ना उनका करे का? अरे चाची, हमार बूढ़ा रात रात उबियाइ गए रही, चली गई बाटी बिटिया किहाँ, है नहीं ना, तो का करी? चला ठीक, आज तोहार बूढ़ा बिटिया किहाँ चली गए, तो तोहरे जेठनियो जौन तुसे टहल करवावत हैं, भाई बतावा, चार दिन भवा ना आए, तुसे चाउर पछरुआवत हैं, गेहूं पछरुआवत हैं, हाथ के मेहंदी तात ना छूटी है, यस टहल करवावे के चाही तुहें। लेकिन क्या कहा उनका? चाची, वो तो हम कही थी, फोन करत थे हमरे मालिक, तो उनसे बताई थी, तो कहीं, "अरे बड़ी भौजाई आई, जौन कहा करे तौन सुन लिया करा, कुछ बोला ना करा हमारी भौजी का, जान गऊ कि नाय?" ए भगवान, इनके देखा लोटावन की माई के। ए आई बाटी हियाँ जिज्जी के देवरनिया के सिखवे, और जिज्जी का जनी कहाँ बाटी, उनके पता ही नहीं ना। बताओ ले बहिनी, से चार दिन आई जाए, तब तो बड़की जिज्जी के घर से चली भा। तब तो बड़की जिज्जी के देवरान बड़की जिज्जी के साथे रहबे। जहाँ रह के 2 महीना हुआ न रहे, एको महीना। अलगे तुरंत चूल्हा धइले, पक्का है तना। अब जाई जाओ, दौड़ के जाई, बला के लाई बड़की जिज्जी का, का जनी कहाँ बाटी। आवे सुन लिया लोटावन की माई के सहुरवा, जौन सिखावत यहाँ उनकी देवरनिया का। हाँ, सुन लिया करा कि जौन चलन का गुलामी करा, बताइ दिया थे ताई कि चुपाई मार के सुन लिया करा, नहीं तो कुछ कह दिया उनकी भौजाई का तो कौनो लग पुतिया ही मुरझाई जाए। अब का बताई चाची, हम कुछ कही त नाय, हम सोच जब कुछ कहब त ये कहिए काल्हि आई, आज कचर कचर लड़ाई लागी। हाँ, तहार माई बिटिया किहाँ गए हैं, रात रात गए रही उबियाए, कहीं जाते हम वहीं आउब ना, 2-4-6 महीना के बाद ही आउब। अब दू जनी आपन सास देवरान जेठान रहा, घर देखियो आपन, हम कहें जातू ना जाती है, तो कह के सुनावत यहाँ। का करी, अब छोटका बाटी वह घरे में आपन खाना बनावत ही, घर देखत ही, आपन बहरे बहरे गोरू बछरू वाला काम देखी थी। का करी खेती बाड़ी, अब तहार माई तो घुमाई पे बहरी आनी है, देखा कब लौटा थी। ना देखा, ए झले बाटी बड़काऊ से बैठ के, हुआँ लोटावन के माई इनके घर बिगाड़े पे लागी हैं, घर बिगाड़े पे लागी हैं लोटावन के माई। ये हियाँ झले बैठी हैं बड़काऊ से चुप्पे से पेड़ के तरे बैठ के। इन्हें देखिए कि का हुआ था हमारे घर में, कौन रामायण चलत है सारा दिन। हे बड़की जिज्जी हे, सुनाई परत हुआ ना तो फोनवा धर दिया। अब आ रे लालकी, का भवा? काहे का मार के फोनवा के लगा चिल्लाए लागी से? बड़की जिज्जी, हम तुसे का बताई, वही जौन लोटावन के माई बाटी। चलो देख लिया का करती हैं घरा। का करती हैं रे लालकी? का बा बताओ, तिसना गोल गोल का घुमावा थी चक्कर में। अरे बड़की जिज्जी, हम तुसे का बताई, जो तोरे देवरनिया बाटी भाई काल्हि आई, आजे दुआरे पर के चाउर बीनती हैं, और दू जनी पर बतलाती हैं, तोरे बुराई करती हैं, कहती हैं, "अरे बहिनी अलगाई जा, यही होई जाए, वही दुनिया भरे के तोरे देवरनियों को भरती हैं।" जानी बड़की जिज्जी, तोहार घर अब बिगड़े के सिवाय बने ना चाहिए, देख लियो तू। अरे बहिनी, कहाँ लोटौना के माई भातार काटी पहुँच गए? अरे चल देखी तो, चल देखी तो, आज ओकर मारे टंगरिये उखड़ जाए। उ काहे के हमरे घरे आई बाय? मतलब रात हमसे मिलत का करे, हमरे देवरानी के लगे गए। तू जानती है दुलहिन, तो अपने दुल्हा के लगे फोन कई के, वनई के कह दिया हम अपने साथे लेके चला, और हियाँ रहा वहाँ ना, जान गए ना, ऐसे बनाए रहे नौकरानी तुम्हें सब दिन। और मोटका ना, वो बड़ी काबिल है, हम जानी थी उनका है। काम करे के ना कहा उनका कुछ, सारी टहल तो इनसे करावत थी, देखत तब बनाओ, खवाओ, कपड़ा लत्ता धोओ, चाटो, सारा काम तू ही करत हो। अब सीधा पानी तू ही देखो, एका सीधा पानी नहीं देख सकती। अब भाई हाथे के मेहंदी तोरे ना छूट, तुका गेहूं बछोरे के बता दी, चाउर पछोरे के बता दी, ये कोनो बात ही आटे? अरे चाची, वो तो हम कही थी, हमारे एक जने फोन करे थे, तो उनसे बताई थी, तो हमार बात ही ना सुनते। अब का करी, और तो हमारा मन का चाल गे रही, लेकिन का करी? का हो लोटावन की माई, पूर होई गा हुआ तो यहू अरिया हमहू से किंचा बतलाए लिया। हाँ बहिनी, बनवारी के दुलहिन कहाँ गए रही बहिनी? कहूँ चली गए रही का? देखाती ना रहू तू। हाँ बूढ़ा, बड़ी मजा आई हुआ परपंचवा करम मरी देवरनिया से का? और कौन मतलब रहा जौन मरी देवरनिया से तू आई रही हो? बतावा, घर में तुम्हें मनई ना रहते हो, परपंच करे के कौनो काम लागे तो हमार देवरनिया रहत है। अरे जीजी, का मिलिहे मनई? अरे जब मनई के लगे जइहे तबे तो मिलिहे मनई। जहिया चाई चुंगलाई बतलाए आई बाटी, परपंच करे आई बाटी, तोहार देवरान का बिगाड़े आई बाटी, तोहार घर बिगाड़े, तो तोहरे लगे जइहे कि ये तोहरे देवरानी के लगे जइहे बतलाए हियाँ चुप्पे चुप्पे। हाँ बूढ़ा, ऐसे हमहू चाहे रोजे मांगे के बहाना पहुँची रही तोरे घरा, तोरे बेटौना पतोहिया के हमहू सिखाए दी, तोहरो घरा बिगाड़ दी, तो तुहें कैसे लागे बतावा? तू हमार देवरानी हम तो दाल माँगे रहन, दाल। अब का बताई, तू पहुँच गई ओतरे मा, होत दलिया दे दिया, तुम्हरे दलिया नाहीं ना, यही से आई रहन माँगे। अब होत तुमका दे देते बूढ़ा, लेकिन आज के डेट में तुम्हें माँगे अगिया न देबे हम। यह तो नोट कैली हूँ, एका बता दीता है, चुप्पे हमरे घर से चली जाऊ बस। अरे घुंघुटाई, तै काल्हे आई साझे दुआरे बैठ के चाउर बीनती हस, तोरे घर दुआर नाहीं न का? अब का करी जिज्जी, बैठ यहाँ बैठ के बीनत रहन दे, चाची आई गई, का हम इनका बलावे गए रहे ने, हम तो कुछ इनसे बतलाबो नहीं भयन। हाँ बनवारी के दुलहिन, तो पूछ लिया अपनी देवरानी से, ना तोरे विश्वास बा, हम तोरी देवरानी कुछ सिखाइन भराइन नहीं, बस ये हाल चाल पूछे लागन बस। हम तुमसे पूछिता जौन तू बोलत या बीचे में कि हमसे पूछिता घुंघुटाई भतार काटी से। बता छोटकी, ते काल्हे आई साथे जान गए इनका कंडीशन, ये घर बिगाड़े आई बाटी, जानियो? ये तुका समझावे ना आई बाटी, ये तुका सिखावे आई बाटी। इनका ऐसे ना जानियो, जहाँ बनत रहे हुआँ बिगाड़ दई है, हुआँ आग लगावे के पहुँची रही है। हमक मेहरारू वही है। अरे जिज्जी, अब का बताई तुसे, बूढ़ा जौन बाटी ना, ये किही तो बहुत गलत काम। अब वही तू नहीं गयो, तू खड़ी होई के लखती है वही। ए जिज्जी, वही दलिया कहाँ लखत है, दलिया दे दे, तू जाई तो हरिया का कटोरिया। हमरे दाल चुक गए बा, बनिया खिया से मंगाऊ, तो हुए दुकान पर से। अब बताई जल्दी, केहू वहाँ नहीं, कैसे मंगाऊ करी? दे दे, हम उधार मांगी ता, तुमका लाऊ दे जाबे। हमरे तोहरी तहाँ कुछु ना, तू चुप्पे चली जा। हमसे मांगे हो तू धोला पाऊ जा तू, तू का करे आए हमरी देवरानी के लगी? अरे जिज्जी, डेब्बा में तो दलिया धरी बाटे, दे ना दे तू, चाची का दलिया मांगत है तो। अरे छोटकी, ताही बीन पछुअर के दर के दलिया धरे बाटिस, जौन मालकिन भय बाटिस दिए ताही इनका दलिया। अरे जिज्जी, जतने अथु से मांगत है, चिरौरी करती है तो दे दिया, का हुआ, तार एकदम से ले जाती है, लाग दई नहीं है। पहले तो चुप्पे घरे मा का भाग, पहले तो घरे मा का भाग के जब बताई तोर हम। आई बाटी है बड़ी लम्बा दाइन बने, मालकिन भय बाटी है सब का होगा। काल्हि नहीं आई, आजा मालकाना जनावे लागी। मारब ता गोड़वा उखड़ जाए, बहुत बनी हुआ बूतो। एका समझ लिहु तू, ई तो आपन मालकाना अपने लगे रखे रहु तू। नहीं तू ना डोलियो, तू भाई दांत काढ़े लगती नहीं हो। और का रे छोटकी, तुहे सब चीज जानत जरूरी बा का गाँव देश में? के कैसे बा, के कैसे ना है ना? और जौन आई रही लटावन के माई, और बड़ी नीक यहाँ, उनका तू जानत हो उनके बारे में, वही कैसे बाटी? जौन तुसे हंस हंस के बतलात रही, तोरे घर के पोल पट्टी लियत रही, सब कुछ। तू उनका सब कुछ बता दू अपने घर का 10 मिनट में। अरे जिज्जी, हम कुछ ना बताए उनसे। हमसे झूठ बोलबू ना, तो तोहार टंगरिया तूर के बैठा दे, अब चले फुर्सत आ जाबू। एका बता दी तहार। काल्हे आई, आज लबर लबर के बाटी। इनका घरे में रहे कब तो घरे में ना रहिए। यही हुआ बहिनी दीदी का दुआरे बैठी है। डुड़ुही के बाहर अगर निकसियो, तो अपन गोड़ तुरावे खोए तबे निकसियो। एका जान लिहो। अरे जिज्जी, हम झूठ ना बोली तहार, हम कुछु ना उनसे बताए ने। तू कुछु ना बताई हू, तो ठीक, आज ये सुने बाबा का बलाए दी। अबे दूध का दूध, पानी का पानी अलग होई जाए। जौन तू अपने घर का परपंच तू उनसे करत रहे, जाग लोटावन की माई से। तू ज्यादा अपने मन का होई गे बाटू का? अम्मा ना आए ना, तो तू अपने मन का होई गे बाटू। हम घरे बहिरे टहल करी, तो तू यारी वारी बहिनी दीदी करा। अरे बड़की जिज्जी, तो का तू ए घर का बड़ी पतुआ ना आयो? तू तो यारी वारी घरे बहिरे निकसत हो, काहे हमका रोकतिया हो? अरे तो भतार काटव नहीं के, हम चार लड़का के माई होई गएन, हम काल ना आएन, हमें 10-20 साल होई गए आवत जात, तो हम घरे बहिरे टहल करते। अब वही तू काल है आयु, आजे बे तू यारी वारी बहिनी दीदी करबू, घर के परपंच बतलाबू सबसे। हम कुल मिला के जतना कही, वतना करा। अब आगे अपने मन का करबू, हम टंगरी तूर डालबे का बता देता है। तोरे मन से धुआ पर न डराबे, जानियो। अरे बहिनी ललका, अगर होता तो पौआ दूध दे तू, चाय बनाऊंगा, हमारा रिश्तेदार आवा है बहिनी। तुसे का बताई बड़की जिज्जी, दूध तो यक्का नहीं हमरे, जवन रहा चाय बना के पी लेन। अगर हुआ तो सही में कहत है बड़की जिज्जी, दी जरूर दूध तुहे। जा बहिनी, बहुत उम्मीद लगा के तोहरे लगे, हम तोहरे लगे दूधवा ना है ना, चुक गवा, अब का करी, कहाँ जाई मांगे? का बहिनी, ना, ना जात ही लौटाऊ ना कि माई से मांगब। ओकरे दू दू ठी भैंस लागत है, जात ही वही से मांग के लाउब पौआ दूध, 10 रुपया का। ए बड़की जिज्जी, लौटाऊ ना के माई से दूध मांगे ना जा, हमार कहा मानत हो, जानियो? अरे काहे न जाई मांगे? का वो हमरे खेत कुछ लाइन ना जात रही, अब जात ही देखा, एक दाई वनहु के घरे मांग के आओ, अगर देइहे तो देइहे, न देइहे तो कौनो बात नहीं, न कौनो का फ्री मांग के लाओ, रुपया दे के लेके आओ। ऐसन बात है बड़की जिज्जी, जा मांग लावा, और का बताई हम। का हो बूढ़ा, का करती आओ? का हो बनवारी के दुल्हन? मुरुख से पच्छू होइ गए। का बताई बूढ़ा, हमें एक पौवा दूध चाहत रहा, हमरे रिश्तेदार आवत हैं। अच्छा, तब आज बनवारी के दुलहिन तोहार गर्ज परी बा, तब आई हैं हमरे घरे। लेकिन एक बात यह है बनवारी के दुलहिन, लागत तो हमरे दू दू ठी भैंस लागत हैं, लेकिन हम तुहका दूध न दे पाउब। अरे बूढ़ा, का फ्री में देबू दूधवा? फ्री में ना देबू, पैसा के मांगित है, ऐसे ना लइ जाब तोरे खिया से। चाहे तू पैसा दे के लइ जा, चाहे जौन कइ के लइ जा, ऐसे हमहू गरम तोरे खिया अरहर एक दलिया मांगे, हमका दिहू? हमहू का तुसे फ्री में ना लाइत, उधार लाइत तो उधार तुका दे, फिर लइ जाए के। जानियो, ऐसे तू हमका ना दियो, डोला दियो कुकुर के नाईं, वैसे तू भाग जा, हम ना देबे। अरे बूढ़ा, तो का हुआ, हम तोहरी नहीं आई, आई तोरे पतोहिया से मांगे, तुमसे मांगे आई है। तू तो हमसे ना मांगो, हमारी देवरनिया से मांगी हू। ता हमरा गुस्सा लाग है, हम तो तुमसे आई आई मांगे, घर के मालकिन पुरखिन तो तू आयु, तोहार पतोहिया आए ना, अगर हम गलत किए होई तो हमें ना दिया तू, तो हम तुमसे ना मांगबे एक पौवा दूधवा। कुछ भी कहे हुआ, लेकिन हम तुका दूध ना देबे। ठीक है, ना देबू तो ना दिया। आज तुका एक बात यह बता दी ता लोटावन के माई, आज के बाद हमरे घर के आसपास नजर ना आए ता टंगरिया पकड़ के ना चीर डारब चीर। एका बता दीता है कि ता हमरे घर के आसपास नजर ना आए तू कब्बो। एक पौवा दूध जौन तू हमका ना दे सकती है, जात ही तू ही ना आए ना, तोहन भैंस नोखे ना लागती है। रुपया देब तो हमें कुल मिल जाए दूध, समझियो?